देखा भइया बाबू, कैसन अनार फरा बा लाल लाल, जैसे घुमची। एतना लाल लाल अनार, दादा रे दादा, हम तो देखले नाय रहन। ई अनार जे खाई ते मोटाई के लाल गाजर होई जाई। खून के कौनो आह थाह नाय रही, एतना खून बाढ़ जाई। बहुत बड़ा बड़ा अनार है लाल लाल। अगर जो ना हम ई रहिया ना जाइत ना, त जान नाय पाइत कि एतना अनार यहाँ फरा बाटे। उ तो राम के मन हम ई रहिया जात रहन, जात रहन आयुर्वेदिक दवाई आने, त देखन एतना लाल लाल अनार फरा बाटे। पहिले लाओ ना, ई बड़का अनरवा खाई लियाई, 1 किलो क अनार बाटे। लाओ यका खाई ली, तब कुछ करब। हैं, पहिले लाओ खाई ली, पी ली, फिर तूर के भर के लइके चलब घरे। ई त ओहू से ज्यादा सुन्नरी बाटे, ई त और लाल लरी बाटे। लाओ इहे तूर के खाई पहिले। एतना मीठ अनार, एतना मीठ अनार दादा, जिंदगी में पहली बार एतना मीठ अनार खाए हैं हम। जत्ता 10-15 दिन ना ई अनरवा खाई ली लगातार, त यही अनरवा घतन ना लाल लरी होई जाई, हम मोटाई का लाल गाजर होई जाई, चर्बी झूला हमरा चर्बी। बहुत कमजोर होई गए हन हम। 10-15 दिन त इन्हें लगातार अब खाब दबाई का। भइया बाबू, हमरे एतना कमजोरी होई गा बा ना कि रास्ता बिरास्ता चली ला चक्कर आवाला। का करी, डॉक्टर लगे जाइत है त डॉक्टर इहे कहाथिन कि मोटका भौजी, तू चुकंदर खाओ, अनारे क जूस पियो। कहाँ पाई, कहाँ पाई हम? ना यहर वहर मुँह मार ली भइया बाबू, तो ना मिले वाला है हमें। तो का करी, यह चराए धराए खाइत है, सेहत बनाइत है, शायद सेहत बहुत डाउन होई गया है हमार। हो देखा मटकी घौलारवा का, हथिनन्ननवा का, देखा कहाँ बैठ के अनार चाँपतिया, केकरे खेते में बैठी बा अनार चाँपतिया। सुड़काहे काका के खेतवा में बैठी ही अनार चापत ही। अरे देख ली ना सुड़काहवा, त इनका पूरा खुनवा सुड़ुक लियई मोटका का, हथिनन्ननऊ का। देख भर लियई सुड़काहवा कि ओकर अनरवा तूर के खात ही, त ये मोटगदरा का ना करनिया बनाई दियई, जस चाही तस। भइया बाबू, बजारे से ना एतना फल फ्रूट लइके आइत है ना, ई मोटगदरी का अघाव नाई हुअत। हाँ, अघाव नाई हुअत, एकर ढीढ़ा नाई भरत। बिना चोरी चंडाली करे ना, एकर ईमान नाई गवारा दियत। बिना चोराए एकरे त खाना हजम होबे ना करी, यह जान ही लियो भइया बाबू। घर में एक ठो पतोह बाटी, उ त और कचुआए रहत ही, "जाओ मम्मी के बलाए लाओ, जाओ मम्मी के बलाए लाओ, चाय पकौड़ी बनाए हई, जाओ मम्मी के बलाए लाओ, खाई लिया मम्मी।" और यहाँ बैठ के अनार चापत ही मम्मी। यह जियरा कहत बा, जाई मटकी का ना एक लात मारी, चढ़े इड़ा गिरा भस से। या मटकी है घौलारवा, यहाँ अनार बैठ के चापत हियो। सुड़काहवा देखी ना, त तहार कुल खुनवा सुड़ुकी ली, सुड़की ली, मटका। पीछे पीछे ही बनवरिया दहिजरा पुतवा चला आवत है। सुकून से चोरी चंडाली कइके खाए नाई देत कौनो चीज। देखा, देखा कैसन खड़ा बा सिपाहिया। सोचा रहन एक दुई ठू खाई लिया, 10, 15, 20 ठू चोराए के लइके चलू ही जाब। लेकिन देखा, दहिजरा पुतवा का कैसन आए खड़ा बा सिपहियन के नाई। अरे झिनकनुआ के बप्पा, तू हेरत हेरत यहाँ तक पहुँच गया। का बात है, का बात है, तू इतना हेर हार के हमरे लगे पहुँचायो? पहिले ई बताओ तू मोटल्ला, ई सुड़काहवा खेतवा में करत का हिउ तू, हाँ? करत का हिउ? हमार त बहुत जू कचवाई दिहु तू। तू एतना काहे खुश हयू? काहे एतना खुश नजर आवत हिउ? बताओ तो तनी। का करे तू आयो है, हाँ? का करे आयो? पीछे, जब हमार खुशी तुहे देख नाई जात? दहिजरक पुतऊ, हम जात रहन ना दवाई आने आयुर्वेदिक, त देखन लाल लाल ऊ फरा बाटा अनार, त इहे तूर का खात हन, जानेउ कि नाई? इतना कमजोरी होई गबा हमरे कि का बताई, तोहरे त कुछ नजर ही नाई आवत, चाहे मरी चाहे कटी, कौनो खोज खबर नाई लेते हमार, त का करी, का करी हम? रास्ता बिरास्ता चली थे, चक्कर आवत है, कहूँ गिर पिर जा, मर हर जा त का होई? इही नाते, इही नाते इहा अनार देखा त इहा चोराई बैठ के खाई था, ना चोरी चांडाली कई के खाई त बदा ना हुआ हमार। तू चला आयो पीछे पीछे, हमरे बिना बन बिगड़ जात रहा कुछ, हाँ? कुछ बन बिगड़ जात रहा, चला आयो पीछे पीछे। ए मोटल्ला है, हमसे चभुआयु ना, तहार पतोहिया जौन बाटी अखबिगनी, कचुआए रही कि जाओ मम्मी के बलाए लाओ, जाओ मम्मी के बलाए लाओ, चाय पकौड़ी बनाए हई, चाय पकौड़ी, तुहे खाए के बलावत ही। नाई जानत ही, यहाँ मम्मी बैठ के अनार दाबत ही। तहार कमाई खाई थे, हाँ? तहार कमाई खाई थे, लाई के दई दिया चोरी चांडाली कई के तू। कुछ ना लाइक दियते हो, ना चोरी चांडाली करी ना, तो ऐसे दुबरा कांटा होई जाई कांटा। तब बोले उभरे ना, बताई दी था। सुनो मोटल्ला, चले के हुआ त चलो घरे, नहीं तो हम जाई था। चलब नहीं तो का यहीं रहब? आई गए है यहाँ, त कुछ कमाए कई लियो। यह कही था जिनकनुआ के बप्पा कि 10-20 अनार तूरी दी ना, लइके चलो, बड़ा मीठ अनार बा, बहुते मीठ अनार बा, छिलके तुहू खाई लिहो घरा। अगर जो तू लइके चलबो ना, तो केहू जान नाई पाई कि चोरी चांडाली किहा है। यह जानी है सब कि बर बजारे से खरीद के लइके आवत हिन, तो तूरी दी था ना 10-20 ठू, लइके चलो। काउ कहियो मोटका तू? हम तोहार 10-20 ठू अनार चोराए के लइके जाब, हैं? तोहरे एतना नाई इज्जत के हान बा, कुल लाज हया धुए पी गए हियो। मने होत देखो, बनवारी ई करम करी है, चोरी चांडाली, ई बनवारी से नाई होई कि अनार चोरी कई के लइके जाए। हमरे जिए ना धिक्कार है, धिक्कार। कौने चीज का धिक्कार है झिनकनुआ के बप्पा? तू से थोड़ी ना कही था कि तू तूड़ो, चोरी चांडाली करो, जौन करे धरे का है हम करा, बस खाली तुहे घर तक पहुँचाए का है। कान खोल के सुन लियो मोटका, ई कुल करम बनवारी ना करी है। हाँ, जता सुड़काहवा जान पाई ना, त इज्जत का फालूदा होई जाई, फालूदा। हम ई कुल करम नाई करब, जानियो कि नाई मोटका? जौन तुहे चोरी लुका करे के है ना, तू करो यहीं, हम तो जाई था घरे। जा दहिजरक पुतऊ, ना ऐसे रहते हो ना, तो ऐसे ना रहते टिटिहरी घतन। यह करमवा तहार, यह करमवा तुहे खाए चबाई लिया तबा हो बनवरिया दहिजरक पुतऊ। हमार ईमान धर्म इनाई हुआ चोरी चांडाली का। दहिजरक पुतऊ नहीं का कुकुरू, चोर का ईमान धर्म, ईमान धर्म निहारा थाइन। जा, जाओ दादा, तू जा, हम ले आई, जा। ईमान धर्म अपने पास रखा, उहे खवाई तुहे।